मुझसे प्यार करना है इतना तू समझ ले, अच्छा लगूं कर ले वरना बच के तू निकल ले। जय माता के भक्त हूँ, वादे को सत्य हूँ। मरती है मुझ पे लड़कियाँ, इतना मैं हैंडसम हूँ। ना मैं अमिताभ, ना दिलीप कुमार, ना ही किसी हीरो के बच्चे, फिर भी है पूरे प्रयागराज में चर्चे, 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 मेरा एक भी रुपया नहीं खर्चे। सुनत है? अरे ना है मैं अमिताभ, ना दिलीप कुमार, फिर भी है मेरे चर्चे, चर्चे। ना है कोई एक रुपई के खर्चे, खर्चे, खर्चे। ए, सुनत है हो? अच्छा लगे कर ले, वरना बच के तू निकल ले। अरे सुनत है, गैस खतम होइ गए। के खतम होइ गया? कौन मर गया? सुखे खतम होइ गए। अरे उ सार कैसे खतम होइ सकत है? हाँ? अरे उ सारे अब नहीं मर सकत। अबे काल्हे हमसे 50 रुपये लिहे थे, बिना दिए हम ओका सारे के मरइ ना देब। ऐसे कैसे मर सकत है? 50 रुपया दे हमार। का हम समझ जाई हमार 50 रुपया डूब गवा? अरे 50 रुपया होत, अरे तो कुछ ले आई खावा जात है। अरे 50 रुपया बहुत बा आजकल, समझे ना, ठंडी में। सारे के अगले जन्म वसूलब ओसे, ब्याज व्याज सब जोड़ के, चक्रवृद्धि ब्याज, समझे कि नहीं? अरे गैस खतम होइ गई, गैस। अरे तो जब देखत ही, हाँ, सोचा नून, करियवा नून, जीरा, जिरवानी, हाँ, माठा पियत ही, मार भौं भौं करत ही, खतम तो होइन जाए, अच्छी बात है, गैस ना रहे चाही, हाँ। अरे पुरनिया कहें गैस निकाल दे चाही, समझो। अरे हम कहत हई कि खाना बनावे वाला गैस खतम होइ गवा बा, सिलेंडर खतम होइ गवा बा, जाए के ले आओ, नहीं तो खाना वाना बनी ना। अरे तो ऐसे बोले में चिल्लाए वाली का बात आए रे, हाँ? गैस खतम होइ गया, अतः कहते सुखवा मर गया। अरे उ ससुर नहीं मर सकत, हाँ, उ सब गाँव भरे के मार के तब मर सकत है, बहुत पनौती बा उ। जा सिलेंडर लेके आओ जल्दी। अरे गैस खतम होइ गया तो का भो रे, हाँ? जा ऊपरी कंडा होए, ईंधन लकड़ी होए, हाँ? जा, जा, लगा के बना ले फटाफट। देख, ऊपरी कंडा तमाम उहें देख, ओ देख, उहीं नीमी तरह जौन मड़ही बा पुरनकी, उहीं में होई मार, भरा बा, सारा सड़ जात है, कबो ओकर इस्तेमाल ही नहीं होत है। अरे ऊपरी कंडा कुछो नहीं बाटै है, लकड़ी नहीं बा, चल के तोड़ दा नीमी के पेड़े में से, हाँ, झुरान बाटै है। अरे पागल भई है का, हाँ? के चढ़ी, हाँ? अरे बनवारी ना चढ़ी, समझे ना, पेड़े ओड़े पे, हाँ? जा देख, केहू से मांग वांग लियाओ, अब बनाओ। जा, जा, फिर सिलेंडर ले आवा चाहे जहाँ से। ऐसा है, कौनो झुराउन पेड़ दिखाओ, चढ़ के लकड़ी तोड़ दे, लग्गा उग्गा ले आए के। हाँ, देखी, ओ, छेदी काका खिया होई, हाँ, ये हमरे लिए सरल बा। अब बुक कराए देबे, आई दुआरे रख जाई, समझे ना, गैस वाला। अब बाकी बनवारी कहूँ जाई ना, समझे कि नहीं? हाँ, चल। ठीक बा, चला दिखाई थी झुरान पेड़। हाँ, ई बा, काम के बात करे, चल, चल जल्दी। अरे ठेल, ठेल रे झुमकुआ माई, ठेल, ठेल। देखा था, ए ठंडी में है, छाल जवन बा चिहुरी गई बा सब, हाँ? एकरे वजह से, हाँ, सब फिसलत बाटे, हाँ, छटकहन बड़ी गवा बा। अरे ठेलत तो है ही, और कैसे ठेली? अरे हाथ लगाए रहो मजबूती से, नहीं गिरब ना तो कोहड़ा जैसे छितराई जाब, समझे कि नहीं? हाँ। अरे जल्दी चढ़ा, हमार हाथ पिरात बा। भाई खाना बन जाए तो खात के मुंह ना पिराई, हाँ भाई हाथ पिरात बा। अरे झिंकू के माई ठेल रे, ठेल। हाँ, पुट्ठा लगे, लगाए घुमात हाथे से ठेल, एक बार झटका मार, उ वाले डार पकड़ ले, तो वही कुंडा पे बैठ के तोड़ ले सब। अरे लगावत तो है ही जोर, इतना वजन है यार, सरकते ही नहीं है। ए भगवान, आहा, आहा, हम गरियाए नहीं सके, हम कुछ बोल नहीं सके, नहीं लफड़ा हो जाई। हाँ, बताओ ले, 2.5-3 कुंटल का पुना, हाँ, बताओ ले, 45-40 किलो के हम, 50 किलो के, हमका कहा तो गरु है ना। वाह, वाह। अरे, तई गलत जगह तो उठावत है, सही जगह ठेल। आ, पहुँच आए, आ, चढ़ आए। अच्छी अच्छी मोट मोट लकड़ी तोड़ा। हर चीजिया अपने साइज के ढूंढत है, बस चुप रहे, ना एक ठे तोड़ के फेंक दे मुहना में, हाँ, मुहने बंद हो जाई। चलिए, हाँ। अरे, ई कौनो लकड़ी हिलते नहीं बाटे। हाँ, हमका लगा कुल्हाड़ी लियावे के पड़ी। देखा था, झुरान पेड़ बा, झुरान सब, हाँ, जवन लचकन रहे वाला रहन, जवन, वो सब तोड़ ले हैं। मोटका मोटका बा, ऐ सब तोरे नियर जैसे एकदम ढीठ बा, समझे कि नहीं? ज्यादा जोर लगाओ कहूँ, हाँ, छाल ओल बा नहीं, हाँ, सब लकड़ी लकड़ी बा एकदम, हाँ, चिकन चिकन। आ गिरा बना कटहरे, त खरबूजा जैसे फाट जा, फाट। अरे, कहा थे हरियर वो देख तो तीन तोड़े, हाँ, झुरान झुरान तोड़े, नहीं तो चूल्हा में बरी ना। का रे भांग खाए के आया काकी आन्हर बा, कि दिनौरी तोरे बा, हाँ? आ देखत नहीं झुरान पेड़ बाटई, हाँ? नीचे उतर, नीचे उतर, तेरी ऐसी तैसी मार, कैसे पूछ के चढ़ा पेड़ पे, हाँ? कैसे पूछ? अरे, ए, तू नीचे से ऑर्डर दे दिया जैसे तोहरा यहाँ, हाँ? तोहरे नैहरे वाले का है का, हाँ? ऑर्डर दे दिया, एका तोरा, ओका तोरा, हाँ? कैसे पूछ के चढ़े हो? हे सुना, पहली बात तो हमरे नैहरे के ऊपर जाया जिन, हाँ? और दूसरी बात हमरे किहाँ होई गो अब गैस खत्म, तोड़े दा लकड़ी, हमका चूल्हा में जलावे बा, खाना बनावे बा, भूख बहुत तेज लाग बा। आ तोहका जहाँ जाए के बाटे तू जा अपने रास्ता, पंचायत मत करे हियाँ। पंचायत नहीं करे चाहे थे, न झगड़ा करे चाहे थे, हमें पागल कुकुर नहीं काटे बा, समझा? हम यह पूछे चाहे थे केसे पूछ के चढ़ा पेड़ पर, हाँ? केसे पूछो? अरे झुरान पेड़ है, तो केसे पूछे जाई, का पेड़वा बोली का? अजीब है यार ये लोग। अरे पूछा तही, जेकर पेड़वा ओसे पूछा। अरे जेकर होई तो होई, जाए तेल ले, हमसे का मतलब है यार? हमका यहाँ झुरान पेड़ देखान तो हम तोड़ लेत हई, एमे पूछे वाली कौन बात है? का ओमे केहू के नाम लिखा बा का? बिल्कुल, बिल्कुल नाम लिखा ही बा। हाँ, ये हमार पेड़ है, हाँ, और हमसे पूछे बिना हमार लकड़ी तोड़त हो और हमहिन पे जौन है गुंडई कर दिया, हाँ, औरत जात समझ के छोड़ दिया। और ए, ये जौन लटका है ना ऊपर और नीचे उतर जाए ना, मारब ढेरे से चुई पउबा, जैसे महुआ चुगई महुआ, समझे कि नहीं? जैसे चैत में महुआ चुगई, वैसे चुई परबा, समझे कि नहीं? हाँ, हाँ। और वहीं वन विभाग में फोन कर देब ना, आई पुलिस पकड़ ले जाए, समझे कि नहीं? कि हमार पेड़ काटत है। ए, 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 टकला हो, ढेर के तीन पाँच चीज करा, समझे कि नहीं? हमहू कानून जाने थे। हरियर पेड़ जौन है वन विभाग वाला रोके बा, झुरान नहीं, समझे? आ तीन पाँच जिन करा नहीं, एक ठाह तोड़ के फेंक देब ना, जौन तोहार टकला बना सब छेद हो जाए, समझे कि नहीं? हाँ, अरे बाप का पेड़ है, हाँ? अरे यार, गाँव समाज है, समझे कि नहीं? गाँव समाज में बा। गाँव समाज में रहन, अब हमरे नाम होइगा, समझे कि नहीं? हाँ, मुकदमा जीत गए है। निकल जा बस इज्जत से। का बा? काहे चिल्लाता, हाँ? केसे पूछ के लकड़ी तोड़ा, यह हमका बताए दे बस। कब से समझावत है कि झुरान पेड़ देखा, हमरे हियाँ इन्हन लकड़ी नहीं रहन, आज अचानक में गैस खतम हो गया तो तोड़त है, तो दिमाग खराब करता है। हाँ, लकड़ी ना तोड़ी तो का तो टकला तोड़ी, हाँ? ऐसा है, हमरे टकला पर तो जाए जिन। अबहिन हम आदिवासी तेल बुक करे है, हाँ, एक हफ्ता बाद हरियाली उग जाई। टकला तो कहा जिन, 12 बजे आए जिन, ना ठीक होई ना, यो समझ लियो, हाँ। बनवारी के धमकी देता? अबे बनवारी धमकी देत ही, लेत ना, समझे के नहीं? हाँ, आ तोहार हम टकला फोड़ देबे, हाँ, यो समझ लो, मार धाड़ से पुराना रिश्ता है, समझे के नहीं? हमरो खानदान कम नहीं बा। लत्तहा से, चोरी चकारी से, और का? हाँ, यह इमली, बैर, बबूर, हाँ, आम चोरावे वाला काम करा था, और हमार जौन है खानदानी पेशा है, मार धाड़ से। जब तक हम साँझे तक दुइ चार जने के निपोर न देई, हाँ, मार न देई दुइ चार छह लात, हाँ, तब तक हमरे लोग खिया नींद नहीं आवत, समझे कि नहीं? अरे तो आज निपट लेव कि के सुरमा भोपाली हो, हाँ? अरे, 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 का होइगा, का होइगा? तू लोग जब देखा तब यार, जहाँ देखा मार धाड़ करत रहत हो। आय, आय, कलुआ, तै रेल इनका तो। ई जला हुआ कोयला, भाटा, भाटा हमसे लड़े। मार, मार, थोपियाए दे इनका, थोपियाए दे। हाँ, गांज दे दू चार ठे, हाँ, मार, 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 बोहनी कइ दे सारे के। अरे यार, पहले यहू बताओ बड़के पापा काहे बने मारी, हाँ? ऐसे नाप सनम मारे लगे का, हाँ? ए यार, गैस खतम हो गया, तहीं लकड़ी तोड़त रहे, हाँ, तो ये आए गरियावत बा। काहे गरियाए हो? गरियाए नहीं, बस इतने कहे, काहे पूछ के तोड़ा है, बस इतने पे यार गरमाता है। ए झिनकू के माई, जा, जा लाठी डंडा हथियार लेके आओ तो। पहुंच जाते हैं 112 नंबर पे फोन करे, अब बुलावत है साहेब हरन के पिलवाई देब। हाँ, तू लोग जबरदस्ती काटत है। हाँ, केहू के प्रॉपर्टी में हाथ नहीं डाल सकता बिना पूछे, बिना आज्ञा, समझे कि नहीं? चाहे बड़के पापा, 9 2 11 हो जाना है, पुलिस आए ना, लेने के देने पड़ जाए, यहाँ उल्टा फंस जाबे। सही कहे भैया, चल। भाग गया, भाग गया, आवा, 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 बड़ा कानून है, हाँ, हमसे बड़ा कानून। तोहरे हियाँ जब तक मार धाड़ ना हो, नींद नहीं आवत। अब हमरे हियाँ पुलिस के आवागमन बा, हाँ। अबे हमका जनता नहीं, इनकाउंटर करवा देबे, इनकाउंटर। हाँ।